खाली घरे में खाना बनावे, खियावे में, कपड़ा लत्ता में परेशान है। आय, ई ना हो कि तनी उपरी डिंगरी जोड़ देई, कुल हुए हमही के ताकत रही हैं। ओ ए बूढ़ा। का? तोहरे लाज शरम लगेला कि ना तनिको? केथक लाज शरम लगी? दहिजरू क नाती? हम दिन भर केथक लगी? हमहू तो उपरी जोड़त बाई, एके गइया बा, कोयर पानी करब, घर घुरवा करब। तू घर घुरवा करा, हम खइले बिना मरी खेते में, हैं? खेते में। गोहरिया का करबू, गोहरिया सरियाई के, हैं? वही पे जाबू का गोहरिया पर? जाबे हम तो, तोहे ना उपधाई देबे, बर जाबा, हमें का बारत है? अबे पतोहिया के देखी हमरे। सबेरे से हम खेते में मरत है, और ई ना कि एक लोटा पानी और गुड़ दे दे। अच्छा, हैं? तू तो मनसेधुर है, टेगे टेगे आई के पानी सानी पी घर में। टेगे, वहाँ मशीन चलत हो, और पानी केहू के दूसरे खेते में चल जाए तब? तब चल जाई त का जान मारी आई हमारे का? जान मारी पानी हउआ जहाँ पाई खालू तोहरे बही। हाँ, तो अरे भाई, चला जल्दी से हमें खाना पीना दे। तो सब। हैं? सबेरे तो पेटे में आगे लग गई। हम देखा बिना खइले एक कदम ना डोली, हमें खाना से जरूरी हो। तो हमार कैसे पेट मानाला, हम कैसे 12 बजे, 1 बजे दतुन करके खाइला? घूर के चार थरिया गोहरी सरियावत हऊ। हाँ। धीरे, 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 लगा कि काम करत हईन, बूढ़ा बहुत काम करत हईन। अच्छा, हम ना करब तो करी के? जाना था। गोहरी 10 मिनट में उठाई के वहाँ रखत हऊ। हैं? आय हो माई। शर्म होत हो? अरे, हमरा खूब लाज शरम, चला ना तो ढकेल देब ना, गिरी जाइबा, जनता ना आय। अरे, का चाहत हऊ? हमार करिहइयाँ तोरे पे लगल हऊ का? तब तोर ना देब। कौनो काम के सर, एक आइया कस के गाड़ी ले खोई के खाली, चल पैसा रखना, चल ना तो झौड़िया दे, ढकेल दे, मरी जाब, जनता ना आय। तो भगवती ले जाए, चल, दहिजरा क नाती नहीं तो। एक सबेरे के बूढ़ा के पता ना चलत कहाँ गइल हईन। इनके गोबर दुआर करे के त कुल हमही करब। इन्हने बुढ़िया बुढ़वा खाए बदे आ जइहें, जंगरे में आग लगल ला, घून लगल ला। आवाज बताई, खाए बदे चार थरिया चाही लोगन के, अब करतब ना है, जांगर ना हुए। आई बुढ़िया ना एक काम करे जाई, जहाँ जाई तहाँ एक काम ना, पूरा दिन ओई में कनिका करला। ए दुलहिन। का अम्मा? अरे बहनी, बुढ़वा खाना खेते में नाई भेजवा देलू, पानी बेरावत रहला, बन्ना आई के हमसे झगड़ा कैले, त हमें ढकेल दे, हम ओके ढकेल देलिया। पच गल बुढ़ऊ का? आ? जौन बासी रोटी ये चार ठे मसक के गइला ना। का बहनी, चार ठे रोटी भेजले रह, खाई के गइले ना। अरे एक गिलास चा, चार ठे बासी रोटी, एक कटोरी दाना, आ ये इतना भेली, इतना बड़ा का खा के गए ना, कौनो पेटे खात है। उनका कहत है ना, हम तो तूने ना करे, ना चाय पानी ना कलू लेके आऊ। जब तू बूढ़ा होई के ना लियावत हऊ, तो पतोहन के कवन उबा? काहे नउआ खराब करत हऊ बहिनी? अच्छा बात ई बतावा, कौने पेटे उ खात है ना? बूढ़ा, सब कहला बुढ़ाला, सब तो खुराकी कम होला, उनका खुराकिया ज्यादा होता का? कौने सुनत है पेटवा रात भर झरल हकू। तब रात भर झरल त जावा ना, उछाल खले जा कचारा। छी, हम ना जब कचारा, हगले हैं तो अपन कचरिया, हम ना कचारा जब। काहे मेहर तो तू, हम काहे कचारी? ना रहती तो कचारी। नहीं लोग के फुकौना खियावा लू। तो का करा इलू पूछा बदे कि हाँ खाना बनल कि ना बनल? अरे हम गोजियाई के मन ढकेल देले से तब हम आए हैं। का से तू ना पौलू बुढ़ऊ के ना, तो से बुढ़ऊ जवान है, जबकि तोहरे आगे बुढ़ऊ बूढ़ है, तू जवान हऊ। का करी, गोजी लेहराल बुढ़वा ना चौंक देले से हम। अरे तो वो गोजिया छोड़ के मुंहवा में हूर देले हो तू। अरे जाए द बहनी, पुरनिया हन, कतौ गिर पड़ जइहें, ऐसा ना, जब गिर पड़ जइहें ना, तो ऐसा ना तू बनावा, तू खियावा, हम न बनाइब, न हम खियाइब। हम तो परेशान हो गइले तोरे बुढ़वा से। अरे ओकरे शरम नाई लगत है, वो बुढ़वा बुढ़ाई में इतना खात, मुँहे से खात हुआ, हगले जात हुआ, तब ओकर ना। ई बतावा, इतना हुरले जात है ना, खात। ए अम्मा, का बहिनी? ई बतावा, अपन उमर ना देखत हन? का करबू, पेट है उनकर मड़ार। को अम्मा, का वो बहिनी? अपन उमर ना देखत हन, जब देखा तब उ। अरे फिर पहिला हंसी छूट जा। को बहिनी? का? ओन्हे बासी रोटी और चाय एक गिलास धर दू, ऊपर से गुड़वा दे देलू। अब ओन जाल करत हन, मतुली मरता जात हन, बतावा, हर रास्ते भर छेड़ते गल हन। त के कचारी और के उ साफ करी, बतावा? जब पहिया शैतान मतिन ठूस लइहे, त हम का करी? हमार कौन गलती है? जाना लू, पुरनिया हन, लालची हन, त का करे इतना खियावा? उनके अपने उमर के ना देखत हन, बासी तेवासी जितना पावत हन, कुल मसकले जात हन, उनका पेट ह कि चकबाल हो? नहीं, उनका खुराकी कम कराई अब। ऐसन करा अम्मा ना, उनका चकबलवा ले जाके मिस्त्री से कसवा दे। अरे का मिस्त्री से हम कसवाई बहिनी, हमार त जीव एकदम उबियाई गल है, जीता ही गन्हात आटा जानू। जीता गन्हात है त जीता तू का करे बुढ़वा के इतना, तोहई उनके फ्रीडम छोड़ ले, उ के ठूसत है, हमार चला ना तो उनके दू ठे संझा के दू ठे सबेरे रोटी दे, उनका पेट धिक्का दे। अब बतावा, अनपच न हो जाई? अब कहत हन तौनो पे इतना तुल्ली मारे के बावजूद भी कहत हन। जा कचारा, तार भतार तू जाना, हमसे ना मतलब अरे है। सुन, कहत हन आलू कौर के आलू दम कर जा पतोहू के लिए आवे। अरे हमरी माई रे माई, रने का पेट है कि शैतान है बुढ़वा के रे, कौनो पेटे हमार के भगवती के लिए फुकौना भट्ठा धरा के मरू ना जात हूँ कि मर के खतम हो जाए। अरे, कहत हन आलू कौराई के हमें जब तक ना लियाबू, तो तोहू के गोजियायू। बे, ए बूढ़ा, ऐसा ना, जा, अरे, हम जा, जा, जा कौरा, जा, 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 नहीं कौरा, जा कौरा, बड़ी भतारे वाली हो ना। अरे, फुकरा कौन दिन होत कि मर जात रे? ये बुढ़वा न मरत है ना, खटिया छोड़ के बढ़िया, बढ़िया जेकर ससुर रहते मर आलू कौरा। तोहार तो भतार है, जिंदगी भर कमाई तो तू लेहलू, हम काहे लेई? बस फुकौना का जानी सोने के कुल बिनवाई देले, कमाए जिंदगी भर कुछ नाहीं धइले। कुछ ना धइले ना, तब? तू छोड़ले रहलू फिरी, छड़ुआ रह ना, जाके भौजाइन के ललकी पियरकी देखत रह ना, कुल गवौलन, वही से जिंदगी भर में पत्थरे में रहल। नहीं बुढ़वा इतना पैसा कौड़ी कमैलेस, का कैलेस बुढ़वा, बतावा? कुल भौजाइन चक्कर में बर्बाद कर देहले, हम का करी? जब भौजाइन के उठलिए निक लगत ह, त का करिहे? त वो जाके त लवंडियाबाजी कैलन, त बुढ़ाई में भोगा तोहू, अब बिटियो बेटवा के भोगवावा। का करे? जाए दा त हम्मा त खनवा देबू चल के। ऐसा ना, खिचड़ी बनौले, चला खा ले जलवा। खिचड़ी बनैले हऊ? हाँ। चला हुआ खिचड़ी इतना दे, तू त खाई ले। इतने में ना भरी, ना तोहरा भरी, ना नहीं के भरी, जब तक बुढ़ऊ के एक कटोरा ना चाही फुकौनू के। अरे बहिनी, ओ ना खिलाए दोन जइहा पानी, ओहरे, ओहरे छड़री, ओहरे पानी बेरइहा, दुनो काम होई। ऐसे। उही नारी में उही रगड़ है, उही। आवा ना भगवती के लोटे, आज हम खियावत हई। हम जाते, हम ना आलू हुआ खिचड़िया हम देखब। चला, लेकिन ठीक हो। बनवा ना जावे। जा, देखा बनौलू, खिचड़ियो ना बनौले, खाली झूठा ही कहलिए। ई फुकौना, बाप रे बाप, अपन उमर ना देखत हो, आलू खाथन, बतावा, आलू गरम हइया ह, पेट तो बिगड़बा करी, एकदम परेशान हो गईली बुढ़वा से। का ए बूढ़ा, बूढ़ा हो, बुढ़वा पता नहीं कहाँ चल जाला, ई कहाँ अपना जाए के वहाँ हुरत होई। हम यहाँ खइले बिना तड़पत बाई, हे भगवान, एक त पेट झरत बा। का बुढ़ऊ? अरे खनवा उनवा मिली? खनवा? का हाँ। तो खिचड़ी ना आई, जा खा। गए है चूल्हा अरे लियावा खिचड़िया खाए लेई। गए हाँ। देखत है जवन कुछ रहल सबेरे से कुल निकर गयल। हाँ। दहिजरा के नाती मुँहे से खात है, गाड़ी से निकाला तो तब अरे पेट का करी? मरा रहो तोहार हो। ये देखा, उहे कच्चे कच्चे आलू, एक तो कायदे से भइलो ना रहल, उहो चबाई गए हम। अरे हैं? रे, छी, छी। अरे तोरे ऊपर केहू सवार वार त ना हउआ? के सवार रही? अरे भगवान कौनो रूप से अरे दिन भर हम खेते में खटत बाई और खाब न त करब कैसे? हाँ, एक त पेट झरत बा, कच्चा कच्चा आलू कौर के देहले रहल है। देखा ना, तुल्ली जी खटियवा पर मार दिया, खटियवा धोवे के होई। अरे खटियवा का धोवे के होई, हम नारी में भाई धोए के आवत है। धोए के आवत है? हाँ, वही नरिया में पानी जात रहल, धोए है। ताने के ना आलू मांगत है। जा, देखा इतना खिचड़ी ले ले तू। गए हैं चूल्हिया त देखत है कुछ नहीं बनल है। अरे बप्पा, अरे बप्पा, हम का खाब? अब हम का बताई, हमहू त जरत है भाई, तू जरत है, हमहू जरत है। तू तो ना जरत है, तोहर चेहरा देखत है उदास ना हो। तोरी ना चली मुँह खाते और तुल्ली मारी, हम तोरी ना तुल्ली मारी तब अरे पेट साफ होइ गल, खाली होइ गल, भूख लग गइल। हैं? दे लिया के देबू? हम ना तो गए चूल्ही तो देखे खनवा ना बनल। अरे का बताई, बड़ा गैस निकलत है ए बूढ़ा। हैं? वह ताई वह खाए है। का, अरे का बताई है का कच्चा आलू तू कैसे खैलू है? के हम आलू ना खाए है। हाँ। हम वैसे है बस खरीद चाह पी हम्मे के। सबेरवा इतना आलू दम देल रहा है। हाँ। आलू कौर के, आधा कच्चा आधा पक्का, लेकिन हम चबाई गए। सबेरे ओकर करेजा खाबा त का करी, कच्चा ना दे त का करी, चिल्लाबा टेटे। खाए गए, खाए के लगल गैस बने। अरे राम रे। वही खेते में अपन करल करत रहे, पानी बरावल करत रहे, हैं, वही में कुल धोए धाए। अरे बाप रे, छी। का करी हम? अब आलू कम कइके अब खाली अब खाना खा। तेज इनका गैस निकलत हो। छोड़ा जिन, पादा जिन। अरे का बताई? अरे बहु पादा ठंडे दादा। का करी? आलू अब बंद करा, तू आलू मत खा। आलू बंद करी? हाँ, आलू मत खा, तू खिचड़ी खा और खाना खा। चला अच्छा ठीक हो। भगवती ले जा, मारा था कुछ। हे देखा, भाई आवत है। 2 किलो दही मंगाई दे तू। हाँ। दही और खिचड़ी हमें बहुत निक लगाला। ओ हे बुढ़ऊ। का ए पतोहू? का बतावा? हमार जिंदगिया ले लेबू का? अच्छा, ई बतावा, आपन हमें देबू ना तो हम कैसे चलब? कौन चीज? अरे खाए के। अच्छा, ई बतावा, तू अपने उमर का लाज नाई करत है? अरे का बताई बच्चे? तू खात है। हे देख, इतनी भूख लगत है ना कि तनिको हमसे बर्दाश्त ना होत। करा ना, अगर तोहर इतना भूख लगल ना, तो तू कहीं चल जीता, कटोरी लेके मंदिर में बैठ जीता, दिनवा भर सब फेंकत, दिनवा भर तू खैता। अरे हमरे इतनी संपत्ति, हमरे घर दुआर, हमार तू पतोह हऊ, हाँ? बेटवा इतना रुपया कमात बा, बेटवा रुपया कमात है तो बाप के खाली भरसा भरा, जैसे बाप खाई मुँह से खा, गाड़ी से निकाला। जैसे अम्मा के मुँहे से खाला, मुँहे से निकाला। रे भगवान, रे भगवान। सबही वैसे निकालाला। चला रे बुढ़ऊ, ई बताओ पहिले, तोरे लाज नाई लगत हउआ? तू जब देखा तब खायल करत, गुचुर गुचुर, लड़कन से ढेर तोहरे भूख लग गल। अब हमार खाब अपार होइ गल बच्ची। खाब अपार ना गल, समय बना ला, संझा, सबेरे, दुपहरे। टाइम से खा। ई बताओ पहिले, तू इतना खा लेता, तोरे अनपच हो जात बा, जहाँ मर्जी तहाँ। अरे हमरी माई, जी इतना गन्ना तो बुढ़वा भूखा ना करे, बुढ़वा। ए बूढ़ा, कि तार भतार तू लेके चाटा, हाँ? अरे बापा रे, पेटवा मुरेर मुरेर पिरात। ई खाली बस्ती। अरे बाप रे। तोने कहा था ना और खाबै। का बताई हमार। आलू ये मुँह आई ना, तू कहीं पहनी मर जाते ना, इनकर बन जाते। ए, कम से कम हम जात है ताई ना, एक पुड़िया हींग ले ले आई, उहे तई गरमाई के पानी घोर के पियब। अरे हींगिया ठीक है, घोर के पी लेता तो कम से कम पादत तो छूट जाता ही। का करी, कच्चा आलू उहे चबाए हम, हैं? अरे राम रे। ए बूढ़ा हो। का? हम जात है, देखा हींग सींग पी के ना सही हो जाब। और एक चीज तोहसे कही। का? तू तो हमार हऊ ना। हाँ, हई तो। हाँ, जिंदगी भर हमार तोहार बियाह शादी भल, आज हमार तोहार बुढ़ाई आई गईल, अब हमार पक्ष न लेबू तू, तो ई पतोह तो दूसरे का है। बात सही है, लेकिन अच्छा, ये बतावा, हमार खाब तू देखत हऊ, हैं? अरे तू आलू, जब आलू खाबे तो हगबे, आलू ना खाबे। अरे तो हम आलू ठीक हो न खाब, हाँ, लेकिन मत खाए आलू। चला हम मान ले, ये देखा, साल भरे पे एक दाईं आलू जैसे ताजा होला, नया आलू, मन कहाला, लेकिन हमार सबका मशीन कमजोर है, हड़हड़ाई जात है। इतना एक जगह और लेकिन यही बतावा, जब ऐसे तू हमें जरजराबू, हमें खैले बिना मारी नहीं बू, हमें केहू दूसर केहू देई? बात तो सही कहा तोहार, हम मानत है, लेकिन एक समझ से खा, एक लिमिट से रहा। चला ठीक है, जैसे तू कहबू वैसे। चला तो हम देब। हाँ, चला। हाँ, सही बतिया। चला है, देखा, पतोहिया इतनी हरामी हो ना कि हमार खाब अथुआ करत हो कि हमें कहा तो कटोरा लेके जा तू भीख मांगा। नहीं, नहीं, हम ना हम जिंदगी भर कमाए बनाए, आज हमें सुख लेवे के समय आल तो हमें कटोरा पकड़ावत हो। हम बोले ना यही बदे ना। अब तू आलू कम कई दे तो हगबे न करबा तो धोए अरे एक आध दिन मान ल कुल्ला हो गइल, कपड़ा खराब हो गइल, पुरनिया है, हैं? अरे अब तोहरो पुरनिया हऊ, यही बदे तो दिन रात बदे मेहरारू रहेलिन। बात तो सही कहला। चला, अब हम पतोहू जब आपकी चला, अच्छा, तो हम बताओ। हम जात है, तई से हम अपन दवाई वाई लेके ठीक होत है, हाँ। और तई हमरो ध्यान दे तू। अरे देव, खूब ध्यान दे, ठीक, हम जात है, हाँ। लेकिन खाली तू आलू कम कर देता। अरे बाप रे। अब उठा था, उठा था। का करी? अरे। साथ ही देहन बहिनी पर। अरे, आलू ये खाए के ना पादा ना भगवती माता रे। चली बहिनी, हम आलू खाए खाए पादा। चला बाबू, कहाँ का हया तू गिरल परल? अरे, का बताई ए बच्ची? एहरा बैठा, हाँ? एहरा बैठा। एहरा बैठइबी? हाँ, कहाँ? गल है दवाई के। हाँ? खा बाबू। अरे, हमरे मेहररुआ का नाम गीता हौ। अच्छा। हाँ। ई ना सोचले बूढ़ पुरनिया बा ना, ए था छोड़ देहन दवाई दरपने पे? नाही, गल है डोल हिल के, 2 दिन से पेट झरत रहल है। पेट झरत रहल? हाँ, पेट झरत रहल, वही के दवाई आने गल है, चक्कर आए के गिर गल रहे है। अरे बाप रे बाप। इहे हमार घरवा हौ। देखा, इहे कहल तनी कहाँ है कुल हमार न पतोहिया देखात बा, न हमार बुढ़िया। ए बूढ़ा। इहे तोहार घरवा का? हाँ, इहे घरवा है बच्ची। अच्छा, अच्छा। तब तू यही नेवरिया आया है, बैठा भी तो। हाँ, तब का करी? ए बूढ़ा, बूढ़ा हो। कहाँ गइल था बुढ़िया? अरे का बताई, खात होई कत्तो। त खाई में रही जाई जिंदगी भर। कहाँ है बूढ़ा? का हो? बुढ़ाऊ चिल्लात बा या? अरे का बताई, आज ही बच्ची न रहल हो, त हमार त जिंदगी मर गल होइत। का बहिनी? ई लुच लुचहा होई गल बान। इनके मुँहे में दाँत न पेटे में आँत, आ तू भेजले हो दवाई के? ए नहीं त, हे देखा का करबू, इतना इतना आलू खइहें, उहे खइहें गाड़ी से निकलिहें, पतोह कितना धोई, फिर खेते में पानी भरात हन, उहाँ तुल्ली में, अब फिर कहत हन आलू दे, कितना आलू खाए थे। तोहार पेट हक मरार हाथ बौरा। का करी बच्ची है? ई बतावा, लड़का का भूख, पुरनिया का भूख, एक्के होत है, जानू कि ना? त हमहू जानत हई, त आलू कम कई, कहिला रोटी खा, दाल खा, विटामिन चीज दाल रहली खाबा, ताकत होई। अब आलू में ताकत होई? अरे बच्ची, साल भरे के बाद आलू भला नया आलू, हम कहे पतोहिया के तई कौर के दे दे, आधा कच्चा आधा पक्का लियाइल, हम अपन चबाई गए, और उहे देखा पेट गड़बड़ होई गल। एक पतोह जब पुरनिया बा। जरजराई का करे के तू आलू मांगत? अरे तोहा का बताई रड़वो, तो त हम्मे ना जिंदगिया चौपट कई देबू। हाँ? पतोह त पतोह। ए देखा बच्ची, पतोह त डहती बा, इहो रड़वा हम्मे डाहत बा। हाँ? ई ना कहत हो कि हमार सुनत। साथ लावा, हाँ? तू ऐसे ऐसे कहत हवन रे? हाँ, ये तोरा बुद्धि दिमाग है? हाँ? एक पतोह बाटे, इनके खातिर हमहू चित हो जाई। हमार आदमी यहाँ कभो हिंगी में पानी ना नहावे, समझू? हाँ? एक तू बाऊ मेहरारू का जानी कैसे हम ना वही ना दे, का जानी कहाँ गई पतोहिया, आवत तब बतावत, वहाँ आज मौरिया जी मरी जावे। ए मोरी माई, इनकर बोलावा, वही बोलाए के पूछा ओसे, हाँ? ए दुलही। बतावा गा, हे देखा, पतोहू, तोहू हमार पतोहिए लगबू। आपन ना केहू बन पाई, लेकिन तू उतने दूर से हमें हाथ धर के लिए आइलू। हम देखे हमार बस ना चलता ना, तू आवाज ले। आवाज ले। बिचारू लुच लुचाहा बात। अरे, अब हम कौनो काम का ना है रे बच्ची। हाँ? नहीं, अरे, अब कम से कम हमार घर दुआर, हमारे दुआर के टाटी तो रहता है। ए रे, तै का बतियावत हई? हमरे दुआरे के टाटी का हमार पतोह बहन। अबहीं हमार बूढ़ा कुल चीज, हर चीज से हमें संपन्न कैले हैं। जानलू? हाँ, आज हमार पेट गड़बड़ाल हो। अच्छा, तू पैनी के लोटा है, हटा, हम अपन जाति घरे। बस, कहत का बा ना, अरे, बुढ़वा भइन कहा था कि, अच्छा, ये बताओ बच्ची, संपन्न कर ले, बस, ये बताओ, देखलू, लियाइल पहुँचावत दुनिया स्वारथ है। लगल हम्मे अपने ओरी खींचे। तोहई तू गत कर हलो तू। चिल्लात हो तू। अरे, तू सबे का गत कर। खाना पानी सेवा टहल ना कर सकतू तू। का भयल है? काहे के ना करत हो? अब हम सेवा ना करत हई ला, तो ई बतावा, हम ना के देते, तोही कल्ला। जोखन का पतो रहल है। हाँ। लियाइल हमें पहुँचाई गइल। कहत है, "बब्बा चलता काहे न हमरी के यहाँ रहता है?" का करती? तोहरे ना है का घर दुआर उनके क्या दे? उहै बात है ना। अरे, तहीं सब मदद का कर देलू, जैसे मालूम देतो कि हमार पूरा संपत्तिये ले लेबू। बतावा, लेकिन तू कायदे से खाना दा, पानी दा। दवाई ले, अब आराम हो। अब आराम हो। पहले हमार बात सुना। हाँ। तू मालूम है, तोके दाल रोटी देब बना के, और वो खिचड़ी बना के देब, तहार पेट सही हो जाई। तू इधर उधर जौन काम मत कुछ करा, तनी वही चोखो दे दे है। इनका जिभिया त अम्मा चार हाथ के जिभिया बा, इनका चार खाई खाई पेट हो गया कि मरार हो गया। का बताई, हमार खाब दुश्वार हो गया। अच्छा, जाए दा, हम न देब तो दूसर को दे, ए अम्मा। चला, हम आज से इनका सेवा सत्कार हम ही करब, इनका कहता बहरे मत जा रही, बड़ी हंसी हंसारत होता गाँव में। नहीं, अब हम कत्तो न जाब, ए बूढ़ा, अब तू हमरे संगवे रहल करा, आवा। चला। चला, ना तो हम संतोष, चला तो हम खियइबो करबो इसे, चला।